और दुलहिन, जल्दी जल्दी खाना बनाए ला, हमारे बिट्टी लोग आवत हैं। का कहत है सासू अम्मा, सही में ननदिया आवत है दादा? हाँ, सही में। काहे ई बतिया सुन के हैरान होइ गे रे मटकी? अरे अम्मा, उनके लोग के आवे ना दिया, हाँ? तो काहे हमरे बिटियन के आवते नमवा सुनत छनमना जात है रे? जानते नाहीं अम्मा, तहार बिटिया लोग ना एक नंबर के चट्टिन है, चट्टिन है। चट्टिन नाहीं हमार बिटिया लोग, हाँ। अम्मा, चट्टिन है उनके लोग, हाँ, तू जानते नाहीं का भय रहा। अम्मा, जानते नाहीं, तब की रक्षाबंधन में कल के दोनों जने आए रही हैं, आ साड़ी दिए रहे हमें दोनों जन के एक एक ठो, हाँ। आ सड़िया नाहीं पसंद आए रहा हमरे, अलमारी हम के गई, आ सड़िया हत्तिर इत्तिर बित्तिर कह के एक एक साड़ी पसंद कइ के ली है। आ सड़िया लइ ली, कौनो बात नाहीं अम्मा, हमार झुमकवा रखा रहा दुई सेट, हाँ, आ दोनों सेट एक एक सेट लइ ली दोनों जने, हाँ। आ मटकी, जानत नाहीं हम तोका, तोर होशियारी है, हमरे बिटियन का चट्टिन कहत है, अपने दिए होबे अपने बहिनिया दोनों मिली के, हाँ, आ हमरे बिटियन के इल्जाम लगावत है। कहत है ना, चुपचाप जा खाना बना, हाँ, हमार बिट्टी लोग आवत है ना, आए से पहले उनके लोग के खाना बन जाए के चाहिए। बस हमरे बिट्टी के हाथ धोए के पीछे पड़ी रहते ओकर भौजैया, हाँ, देखे नाहीं मनती ने, ने। ए बुढ़ंचा के देखा, अपने बिटिया के बहुत चिंता करती है, हमारे के तनको चिंता नाहीं करती। माई नाहीं के, सिर्फ अपन बिटिया दिखाती है और कहू के बिटिया नाहीं देखती। जैसे लागत बा इनका बिटिया है, एक बिटिया और कहू के बिटिया, बिटिया नाहीं हो, हाँ, हम जैसे कहू के बिटिया नाहीं होई। काहे हरियर हरियर ताकत हो, खाना हम देना दे, खाना जल्दी जल्दी बना, हाँ। अबहीं तक खाना नाहीं बनाए पाए, दोपहर होइ गया और सबके घरे खाना बन गया, सिर्फ हमरा ही घरे खाना नाहीं बना। कहा बूढ़ा, तू नाहीं जाबू अपने भाई के राखी ओखी बान्हे? नाहीं, हम नाहीं जाब, अब की पैसा कौड़ी हइये नाहीं बाटे, कौन जरिए बा राखी ओखी बनाए जाए इतना दूर? अबहिन तो राखी एक महीना बाटे बूढ़ा, जाऊ ना तो हमसे बताई दू, पैसा वैसा चाही तो लइ लू हमसे, ठीक बाटे? नाहीं, हमें नाहीं जाए के बाटे, हाँ, पैसा कौड़ी खर्च करके इतना दूर जा और वहाँ कुछ मिलबे नाहीं करत है, हाँ। देखा बूढ़ा, का पैसा के लालच नाहीं जात है बान्हे, हाँ। अरे भाई और बहिन के प्रेम के बंधन है, हाँ। एका बान्हे जात है त्योहारवा, हाँ, मनाए जात है अच्छा से, पैसा के लालच में नाहीं मनाए जात है, बान्हे जात है, हाँ। कहा थी ना, जो हमें नाहीं बान्हे बाटे तो हमें समझावा ना, ठीक बाटे, तू दुनिया के परपंच, हाँ। जब बन्हई के नाहीं बाटे तो कौन बतिया बाटे, हाँ। अब बूढ़ा लाओ, खाना वाना खाए ली, होई गयो हो तो दई दिया। जा अपने निकवरकिन पतोहियन से मांगते नाहीं। अच्छा, मंगवाए दे पतोहिया से खाना, लाओ खाए ली दुई कबर। हे ललका देखना है, दोनों पतोहिया कहाँ है? ला अपने बुढ़ऊ खाना दे दे, कौन है घरा में? अच्छा, कर ना है पतोहिया, तहरे बाबूजी ना खाना मांगत है, लाओ दे दिया। मने इतना धज धज के तैयार भे है अपने नैहरे जाए खातिर, तो अब जब खाना ना लेवे है। और सब मने का इतना सज धज के तैयार भे है नीक के नैहरे जाए खातिर, आ जब खाना लेके पूरा खराब करे है, पूरा साड़ी अड़िया हमार नहीं की है, हम नहीं जब खाना ना लेवे है। अरे अबे रक्षाबंधन एक महीना ले बाटे, तो नहीं लग के चली जात है। आ तो का रे अम्मा, आ सबके बहिन बिटिया है, पहिले पहुँच गए बा, हमरे लोग के तबो लेट हो गया है। आ सबके बहिन बिटिया और पहिले पहुँच गए, हमरे लोग पिछड़ गए रहे ना। आ अम्मा, हमरे लोग खाना नहीं बनाए है, बनाए लिया और खाए लिया। का कहत हबे, इनका खाना नाहीं बनाए है, तारे लोग दोपहरिया होइ गया बाटे, हैं? आ सबके घरे खाना बन गया भैया, सिर्फ हमरे ही घरे नाहीं खाना बना। तो का करी अम्मा, जल्दी नाहीं उठ पाए ना आज। अम्मा जैसे उठे ना वैसे सपरे लागी हमरे लोग, आ खाना बनाए के मौका नाहीं मिला। चली खाना बनाए तारे लोग के खातिर, पहले हम नैहरे जाबे कि खाना बनाए तारे खातिर दिना भर, हैं? आ हमारे भैया लोग केतना फोन करेन, भौजी लोग, हाँ, चार पाँच बार फोन कर चुके हैं। या दुल्हन, पहले जाओ खाना बनाए ले, फिर जाओ कहूँ, हाँ। कहा था जा चुपचाप खाना बनाए ले, फिर कहूँ डोलू, हाँ। ए अम्मा, अब खाना ना नाहीं बनाए जाबे, ठीक बाटे, हाँ। हमार भौजी आरती थाल लेके अगोरत है हमरे लगे, कब हमार नंदी आए, कब नंदी आए, हाँ। आ तू का जाना, हमार भौजी हमरे लोग का केतना मानत है, हाँ। जैसे जात है वैसा आरती उतारत है हमरे लोग का, हाँ। देखा दुलहिन, हम तुहे जाए खातिर रोकत नाहीं है, लेकिन पहले जा खाना बनाए दे, ठीक बाटे, हाँ। काहे कि हमें पता रहा नाहीं तोहरे लगे जाबू, नाहीं तो सजो खाना बनाए लिए होती ना। ए बूढ़ा, सजो नाहीं, आजे से, हाँ, ये महीना तक खाना बनाए, हमरे लोग काहे जात है, हाँ? हो देखा दादा, सबके बहिन बिटिया पहुँच गई ना, आ हमरे लोग पिछड़ गए रहे ना, हाँ? आ तारे लोग के बनावे खियाए के मारे, हाँ। आ दुलहिन, जा खिचड़िया बस बनाए दे हमरे दुनो जने खातिर बस। बाबूजी, खिचड़िया बनाए के टाइम लागत है, काहे कि गैस होत मिनटों में बन जात है, लेकिन चूल्ही पे फूक फूक के आँख जराए के बनाए के पड़त है, हाँ, घंटे लग जात है। अब बाबूजी, अपन स्कूटिया दे दियो, हाँ, हमरे लोग चल जाई। काहे स्कूटिया दी? जौन साइकिलिया लइके आए हो दहेजवा में पाए हो, उहे जा साइकिलिया लइके। ए बाबूजी, पेट फूला रही, गुस्सा में रहिहैं, ओसे अच्छा दही दे, चले जाए, हाँ? अच्छा बूढ़ा, इतना प्यार से कहत हऊ तो दइ दियत हई। चला ललका जीजी, जल्दी चला, नाहीं तो बहुत देर होइ जाई। हाँ, अबे बहुत दूर जाहू के बाटे, चला जल्दी से। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे बाबूजी, जात हई। हाँ, आपन ख्याल रखिया और खाना वाना टाइम से बनाए खाए लिया, ठीक बाटे? आ चली? हाँ चला। लो आ गए ना दुकान, हाँ, अम्मा किहाँ। आ चला उतरा। अरे हमार बचिया लोग आ गए ना, दुल्हनिया पानी वानी लाओ। आओ बचिया लोग, स्वागत बा तोहरे लोग का। और बताओ ससुराली का हाल, सब ठीक बा बूढ़ा ओढ़ा? हाँ? हाँ, सब ठीक बाटे अम्मा। भगवान करे सब ठीक रहे बचिया। और अम्मा, भैया या कहाँ गइन? हाँ अम्मा, भैया या कहाँ गइन? अब बचिया लोग, भैया गए रहन दिल्ली, आज आ जइहैं। हाँ, अभी तो रहिया में होइहैं। चला पानी वानी पिया, अबे आवते होइहैं भैया तोहार। हाँ। अच्छा अच्छा अम्मा, चला घर में चली। हाँ अम्मा, चला।